भैया हरे, नमस्कार। आप सब भैया कैसे हैं, कमेंट करके जरूर बतइहैं। अब भैया वीडियो को लाइक करिहीं, चैनल के सब्सक्राइब करिहीं, एक ही प्यारा से कमेंट करिहीं, वीडियो दोस्तों के साथ शेयर करिहीं, ताकि भैया वीडियो आप सबको ऐसे फ्री मतलब मुफ्त मिले। तो भैया आज अपना गोहूँ देखे जावत गए रहे, ठीक है। तो आज भैया एक वीडियो थोड़ा का बताए भैया, सबके बराबर ना मिल पाता है, समस्या बहुत ज़्यादा चल रहा है जाने। चल, चलो, ऐसे। ऐसे ही चल, चला। देखा था भैया, देखा था भैया आप सब, दूसरे टाइम का है यह, वो नज़ारा है, कुछ सीन है अपने खेते बारी भैया। और का कहत हन, तो भैया हम का भैया आप सब का कहीं कमेंट में भैया आप सब जरूर कहीं बताइहीं वीडियो कैसे का बने चाहिए भैया। आप सब एक कक्का जौन है यह बाटन देखा सही है या। धन्यवाद। तो का कहा चाहता काका? वीडियो ना यार देखें सब। वीडियो ना जब नेट पे चैनल पे अपलोड करब तब। वीडियो ना डाल देब ना यार, कल डाल देब। आज भैया है कल वीडियो वहीं पड़े आज जौन है। तो थोड़ा ये तो यार वीडियो काहे ना पड़ता है, परमानेंट काहे पड़ता है? रेगुलर वीडियो पड़े ना, हैं? कब से पड़े? हाँ, रेगुलर पड़े भैया, ये जान ला कि थोड़ा वहीं बिजी हो गया रहे, अस्पताल चक्कर में भागत रहे। जौन अस्पताल वाली बात बताए रहे, प्रतापगढ़ का रहे। हाँ भैया, अस्पताल में गए रहे, नहीं तो समस्या बहुत ज़्यादा चलत रही। तो अबे दवाई ववाई ले जाए, चाहे जानता है, टाइम ना मिल पावत बा, देखा डालब यार। वीडियो हो जाए, लेके ओकरे बाद, हाँ, ऐसे चला, चल, चला। मगर काका बतावा, कब से वीडियो सही, मतलब, एकदम पड़े? हाँ? वीडियो भैया 10 तारीख के बाद ही मान लो। हाँ। जानता है? अच्छा। नहीं, 10 तारीख से, 10 तारीख के बाद वीडियो एकदम रेगुलर पड़े। हाँ। तो वीडियो कैसे अब मतलब बने चाहिए, अच्छा वीडियो, ताकि एगो पब्लिक भैया देखा, ताकि ये सब भैया रहे जौन बाटन आपन जे भैया रहन, बहिनी रहन, जे बाटन मतलब चैनल वीडियो देखा सन भैया, ताकि का कहथन अच्छी अच्छी कॉमेडी पारिवारिक देखा भैया। कॉमेडी ये बतावा, कॉमेडी कैसे बनावा जाए, पारिवारिक रहे कि एकदम मतलब उस रहे? हाँ भैया, कुछ बात नहीं। तो भैया लेकिन पारिवारिक ज़्यादा बेटर पड़े, बहुत बढ़िया पड़े। तो भैया पारिवारिक वीडियो आप सबके हमसे प्रयास करी थे, जाने। ये जगह था भैया, ये गाँव हमारे मशीन है, समरसीबल मतलब, ठीक है भैया। तो भैया आज खेते का तरफ टहरिया रहे, लेकिन काका एक बात तोका बताई देता ही। एक तो कहाँ आज उ कतौ वहाँ का जइहीं है? हाँ यार। बताए भैया, कहाँ जइहीं? प्रतापगढ़ जा, बराते की जगह है यार। तो भैया, वो लेकिन वीडियो थोड़ा मतलब बनाई के तो डाल जाए। हाँ, ओकर डाल। तो भैया, आप सबके एक खुशखबरी है, हमरे कक्का जइहीं बराते, तो आज वीडियो बनाई हुआ के कैसे का है, मतलब भैया फंक्शन का चलता है आज सबके डेट में। देखा था भैया, तूफान चल गया हम भैया, गोहूँ मनई भर दे रहन, गिर परा है गोहूँ, देखा था या भैया, यही सब है नज़ारा। तो भैया, आप सबके कॉमेडी हम देखे खातिर अच्छे से 10 तारीख बाद से एकदम बढ़िया कॉमेडी बनाउब। अब सुना काका, कॉमेडी कवन बने, अब जौन बढ़िया बढ़िया थोड़ा टॉपिक रहे, ठीक है भैया? कॉमेडी एकदम बढ़िया, आप सब सपोर्ट करें। हरकेश हमरे काका चैनल है, आप सब नाम बताए ही, जानत ही एकदम अच्छी तरह से। और जे भैया चैनल पे नए हैं, तो भैया चैनल के सब्सक्राइब करिहीं, वीडियो को लाइक करिहीं, दोस्तों के साथ शेयर करिहीं, एक भाई प्यारा से कमेंट करिहीं। तो हाँ, चलो इधर चले जाए। तो भैया देखा, ये देख लीजिए भैया, हमसे वीडियो का कहथन बनवाई, का कहथन बहुत प्रयास करी थी, जानता है। तो जो मेरे भैया ड्राइवर फोन कर तो भैया, एक बड़े वो भैया हैं, सब्सक्राइबर हैं, फोन करते हैं भैया, आपसे थोड़ा बाद बात करबई। तब तक मैं ख्याल रखी। जय राम, जय श्री राम, धन्यवाद, आदाब।